ना। खेतवा भर जाई एक्कै प्रेशर वही तो चाहिए अपने का। चलो, अरे यार, एक्कै डब्बा में कई जने करबो भैया? अरे यार, ये जमाना रहा, एक्कै डब्बा में हमरे सात सात जने धोवा जात रहा। अब कहूँ कस के पिचकरिया मार दे। चलो यार, वही तो चाहिए, पूरा छिछिया दियो खेतवा। चलो, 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 बहुत प्रेशर है रे बाप। कबूतर भाई। का हो गिरधारी? अरे 4 दिन से रोज जाए जाए सोसाइटिया पे लाइन लगाइत है और कहियो खदिया ही नाहीं मिलत है। बहुत परेशानी है भाई। परेशानी तो बहुत है, का करी, हमरा वैसा हालत है। हमार धनवा वनवा कुल पियरान जात है। हाँ। अरे हमार तो एकदम मुरझुरान जात है धनवा। जाओ देख लियो, इतना बुरा मुरझुरान है, का करी? अरे तो कहूँ एक आध बोरा रखे हो, दइ दियो, हम बोए दिए अपने मा। सिर्फ एक्कै जुगाड़ है भैया, बताई का हो तो। है, रखे ना है उसको। अरे रखे होते तो हमार धनवा जर जाता है। तो कवन जुगाड़ है भैया, बताइ दियो। एक जगह ही कहा तो मिलत बहुत अच्छा है। हाँ। लेकिन वो है दाम थोड़े ज्यादा लागत है। मने दमवा ज्यादा लेत है वहाँ है। जौन यहाँ 270 में देत है, हाँ। वहाँ 500 में देत है, इतना महंगा ये सारे। तो बहुत ज्यादा है यार। ऐसा ऐसा जुग आइ गवा है, अब का करा जाए? अरे तो जैसे कुल नाय मिला, दुई चार रोज और देखा जाए, के जाने मिले लागे। अरे बुधया कहाँ रहा हो? ये तो वहाँ न साइकिलियो चलावत है, रुक भैया रुक। ई का हो, वहान का है इतना बुरा? इन ऐसे तो मीडियम साइकिल चलावत, कहाँ रहे बाबू है? का करे भैया, बड़े सुबह 4 बजे से लाइन लगाए हन और संझा होइ गए, हमें खाद नाहीं मिला भैया, हम का बताई? देखे? तो यही घमौन तो मानो जर गए, लेकिन तुम्हें खाद नाहीं मिला। देखत हो, दहिया वहिया कुल एकदम करिया होइ गवा। हाँ, पसीनवा से गंधात तो है। तुम्हें तो हम रोज देखी तो पसलारा में दौड़ दौड़ जात हो। हाँ भैया, 3-4 तो दिन। नाहीं मिला, एक्को बोरा नाहीं मिला? एक्को नाहीं मिला, 3-4 दिन से जाइत है लगातार। और दहिया वहिया एकदम सुखाए गवा दौड़त दौड़त भैया। अच्छा। हाँ। तो कौनो जुगाड़ लगाओ भाई। अरे भैया, हाँ? तू तो कह रहा कि हम जाबे तुरंते पाई जाब चार बोरा, इस सुबहवे भाग लियो। अब भैया नाहीं दिहिन तो हम का कह सकित है? तब तो पूरा पसीना नीचवा गिर गवा था। अब का करी भैया, घाम बहुत तेज रहा। हमहू वही मुरझात रहे और जौन कुल बुढ़वे रहे, हाँ। वो बेचारे झोरा लइ लइ मुड़ो बैठा रहे। तो कौनो जुगाड़ नाहीं हुई का? हमरे पास एक जुगाड़ है भैया। कवन जुगाड़ हो? कौन हो? हाँ? कवन जुगाड़ बतावते हो? अब रोज सवेरे हमरे खेते में आओ हग्गे और 5-5 रुपया हमसे लइ ले करो भैया। अरे भैया, ई तो तू यार अपने खेते में हगइबो करबो और रुपयो देबो। हाँ भैया, और कौनो चारा हमें लगा हइये ना है। चलो, ई तो बहुत बढ़िया बात है यार। लागत है इनके बहुत पैसा होइ गवा है का? कल सवेरे से स्टार्ट कर दियो भैया। ठीक है, वहाँ का है, का चार लड़कन का और बलाई लावा करी। बलाई लाए भैया, 10 रुपया तुका एक्स्ट्रा दे दिए। ठीक है, ठीक। पहले तहार खेत हो, ओकरे बाद हम अपने में हगुआई। हाँ, ठीक है, यही जुगाड़ भैया अपनाओ। और खाद वाद के चक्कर में ना पड़ो भैया। हाँ, यूरियो से बढ़िया लागी। नहीं तो धनवा जे झुरान जात है। यूरिया से बढ़िया ही लागी कही था। हाँ, वो तो है ही है, यूरिया से बढ़िया लागी, हाँ। और धनवा जिस पेरात है ना, वैसे कुछ दिन के बाद हमरो पेराई जावा जाई। तो ठीक है ना, अब सुबेरे से हम स्टार्ट करी थे। हाँ, ठीक है भैया, सुबेरे से हमरे खेते में आओ डिब्बा लेके। हाँ, ठीक है, अब चलो सुबेरे से स्टार्ट करी थे। ठीक है भैया, भुलाए ना भैया, चार पाँच लड़का हाँ, ठीक, चलो ठीक है, हमसे पैसा एडवांस में ले। परेशान ना हुआ, सुबेरे पहुँचा जाई तोरे खेते में। सुबहिया तो कहा गए रहा कि आज से तोरे खेते में आवा जाए, अब चलो। चलो यार, का टेंशन? गंधुआई दे उनके खेत हो। हाँ, 5 रुपया मिली फ्री में यार। हाँ, फ्री में 5 रुपया मिली, कौन? चलो जल्दी जल्दी हो। अरे चलो यार। हाँ। ये का हो बुधई? तो बहुत जल्दी तो पहुँच गयो यार। तुम तो कहीं गयो खाद वाद लिया है। अरे भैया, तुझसे कहन ना रहा कि वहीं मिलबे। अच्छा, अच्छा। हाँ, कहे तो रहे हो। दुइये जने आए यार। अरे तो आदमी बढ़ाए ले, कौन दिक्कत है? अच्छा ठीक है, ठीक है, भरो पानी। भरो तो बोतल जल्दी। हाँ, पहले शुरू करा जाए। चल के खेतवा तो दिखाई दियो। चलो। गिरधारी भैया। हाँ? अब ये है खेतवा हुआ भैया। अरे है ये ये? हुआ? हाँ। अच्छा। आ यही में हचक के आदमी बुलाई लेके आओ और सब जने यही में हग्गो। अरे तो इतना खाद होइ जाई तोहरे खेतवा में ना, हाँ। कि तुम्हें यूरिया लावे की जरूरत ना पड़ी हो। हाँ भैया, बस हम वही तो ठीक है, तू यहीं रुको, हाँ। हमरे गए और तुरंत तुरंत आवे। आओ, आओ। चलो हो। ठीक है, जल्दी जल्दी चलो हो। चलो, चलो, आगे, आगे। ए, शुरू करो किनरवा से। हाँ, हाँ, चलो, बैठो, बैठो अभी। आओ भैया, चलो जल्दी, 5-5 रुपया लिया जाए और चला जाए चाय पिए। ठीक है? ठीक है, ठीक है। होइ गए भैया काम तोहार। आइ गए भैया। हाँ, होइ गए। हमरे बदार के तोहरे खेत में आइ गवा। बहुत नीक करे भैया। हाँ। लाओ पैसा दियो फट से। 10 रुपया है, 5 रुपया अपना ले लियो और 5 रुपया का दे दियो। ठीक, ठीक। लाओ, हम रखे रही, दे दियो। का मरा जात हो, 10 रुपया मिला है आज, अच्छा। काल वाला तू ले लियो। अच्छा, ठीक है, ले लो, चलो। चलो, हाली चाहवा पियाओ यार। चलो, चाहिए तो पियाओ तो। गाँव में क्या लड़कन के बना ला। तू टेंशन ना लियो, आज दो यार हैं, काल से तीन आदमी आवा। हाँ। हाँ, ठीक है। मजे मजे, बड़ी मजे मजे। अब हमरे दुई जने 5 रुपये से स्टार्ट करा गए रहा, अब आदमी बढ़ावा गए और इतना दूर आवे के पड़त है, तो पाँच मन आए हुए, कम से कम 10-10 रुपया लिया जाए। हाँ, 10 रुपया कहो। भैया जी, का कहा था? 10 रुपया से हगा जाए तो ठीक रही। हाँ। दूर है ना, गाँव से कितना दूर? देखो, देसी हो यार, हमें सब खावा पिया जाता है। तब? यूरिया होए नहीं कि 270 रुपया में लाग मार दिया। और एकर लागे बहुत डेंजर लागे धानन का। तब? जब चलो आज बात करें तो चलो, बात करो, हाँ, अगर जो 10 नाहीं दिए तो नाहीं जावा जाए। नाहीं जावा जाए भाऊ। हाँ। 10 से कम रही तो हमहू ना जा पाऊ। हाँ, ठीक है। जब कुल चीज के रेट बढ़ा तो वो बाढ़ी। तब का यार बाढ़ी चाहिए। 70 रुपये हम देते हैं, हमरे सबका 10 रुपया दे के आ गई हैं। हाँ, 10 रुपया नहीं है। नहीं, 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 या बैठा तो है हो। अरे भैया, तू तो यार, तू बढ़िया है, आज बैठ जात हो। तब का करी गिरधारी भैया? तो एक बात हमार सुन लियो कान खोल के। हाँ, बताओ। हमरे 5 लेत रहेन, हाँ। अब आदमी हम बढ़ाए दिहन। अब 5 पावे मनिहे ना, अब 10-10 दिए के परी। अरे भैया, वतनी दूर से आवत आवत गोड़ पिराए लागत। अच्छा। हाँ, 10 रुपया लिहे एक एक आदमी। मंजूर हुआ तो बताओ। तू तो तनी घड़ी में यार रेटवा बढ़ाए दियो। मने खदी एक जब इतना रेट सब बढ़ाए कर लिए थे, तो हमरे दसों नाई बढ़ कह सकी था। चलो ठीक है, 10 लियो और काल फिर और बढ़ाए ला। ना, अब और ना बढ़ाए पाइबे इतना भैया। चारे बहुत है। चार बहुत है यार, हमरे सबका। दई पाइबो और अरे, हल्का में ना लियो। देब काहे ना है? सिर्फ लेके आओ, गहुआ भर का बलाए लाओ, सबका हगाए डारो अपने खेतवा में। तो तू दई पाओ तो और बलाए लेके आइबे। परेशान ना हो, एक महीना में तोहार खेत भर दे। एक महीना कि 4 दिन में उनके पूरा खत्म हो जाए, समझ लियो। ठीक है, ठीक है। हाँ, चल। जल्दी जाओ, नल पर पानी भरो, जल्दी जाओ। ठीक है। नाई बरसी तो पनिया चलाए दियो, नाई जहाँ रखा रही खदिया हाँ, जर जाई। अरे भैया, पनिया नहीं चलाए भैया, इतना महंगा खाद हमरे खेते में जाए गिरत है। तब का देसी खाद रहत है भैया। खाद के मुकाबला कोनो खाद है? नाई, नाई है। हमरे धाने के आगे केहू के धान टिक नहीं सकत। नाई टिक पाई, वही तो हम कहत रहेन। हाँ, तो ठीक है, जल्दी जाओ, पानी भरो। अरे, ठीक है। जब लागी तब तो यार, अबही तो भाई निकाल के आवा गए हैं। अरे, फिर से लगाओ यार। नहीं यार, ये एक जगह और सट्टा बुक करे रहे, वठैना मतलब कह आए तो तनी भर रुक जाओ, जोर कह दिए तब जावा जाए। तो ठीक है, बैठ जाओ। हाँ, बैठ जाओ, तमाकू माकू बनाओ, ये बैठ जाओ तनी भर। है तो ये दिमकिया कहाँ लगा हो भैया? अरे भैया, बताए ना, तू का नहरिया बताए ना रहा। बता रहा लगी कहूँ देखे हो तब भाई दिमकिया लगा। हाँ यार, पहले यहाँ चलत रहा, खाद वाद कहूँ नहीं मिलत रहा। चलो यार, अच्छा, चलो। का बा भैया, जोर करी? अरे यार, कुछ लागत है गड़बड़। अरे लागो। चला हो। अरे यार, मौसम। ए, डिब्बा उठा भैया। भैया, लागत है बहुत तेज परेसरवा। आगे का बाबू? अरे बहुत तेज भैया, मारा। भर लाए भैया पनिया। खेतवा भरिया एक परेसरवा। वही तो चाहिए अपने का। चलो, अरे यार, एक्कै डब्बवा में कई जने करबो भैया? अरे यार, एक जमाना रहा, एक्कै डब्बवा में हमरे सात सात जने धोवा जात रहा। अब कहूँ कस के पिचकरिया मार दे। चलो यार, वही तो चाहिए था, पूरा छिछियाइ दियो खेतवा। चलो, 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 बहुत परेशान है रे बाप। चल भैया जल्दी से। यही लाइनिया से अब पहटवा परा रहा, खाली है। ए, तू जल्दी चलो यार, नहीं छूट जाई। हाँ, इतना परेसर, बाप रे बाप। अब की भैया 10 के बजाय 15 करवइबो। भैया पीछवा हट जाओ, नहीं तो छितरा पड़ जाई। अरे दूर तक जात है भैया। अरे बहुत बुरा जात है भैया, पूछो ना। ई का हो, जहाँ कल्हिया हगा गरा पूरा हरियर होइ गवा हो। हाँ, जहाँ कल्हिया छतारे में पूरा हरियर होइ गया। कुछ निकरा रहा 150। अरे, इतना बुरा मारेन के आधा बीघा होइ गवा। तू तो यार आधा खेतवा एक दिन में गंधुआई देवा किया है। देखो भैया, परेसरवा बड़ी तेज रहा। तो करी तो का करी यार? हाँ, तो बढ़िया करे, सही बात है। पिचकरिया बहुत तेज मारे ने, कसम से बताए दी थे, बताए देउ मालिक से। हाँ। 10 के बजाय 15 होइ जाए। तू ओकर ना टेंशन लियो। हाँ। हम 6 दिन कहे रहे, तू तो दुइये दिन मा पूरा खेतवा उनके कइ देबे पूरा। खादे खाद कइ देबो। तोहरे से पर्सनल फोन कइ के बुलाए है। देखो, कॉन्ट्रैक्ट दूसरे जगह और है हमार। हाँ, हाँ, ठीक है, ठीक है, ठीक है। अब तू आ जाओ, फिर दूसर हम हियरी थे ना। ऐसे हम कही थे यूरिया ना मिले तो हमरे के बढ़िया कमाई होई यार। अरे, इतना अच्छा दूसर हम ठेकेदार हियरी थे और काल फिर फोन करब, आइ जाए। ठीक, ठीक। ठीक है? ठीक। ठीक। चलो भैया, ठीक है। पैसा दवाई दी तू, पैसा दवाई दी, पैसा। बहुत टाइम है, कौनो दखाने नहीं लागत है, सारे आज इनको खेतवा भर दिए, का हो? का हो भैया? आइ गए हो? हाँ भैया, काम तहार होइ गए। आज एक्के दिन में आधा खेतवा होइ गए। हाँ, वही कि कितना समय लाग गया आज। अब पनिया ये लागे, अरे तो चलाइ दियो। पैसवा लाओ बहुत भैया। बहादुर है। हाँ। पनिया काल्हे चलाइ दियो ना, जितना गए खदिया कुल जर जाई। हाँ भैया, काल्हे चलाइ दे पनिया। हाँ। और तो आज हमें 5 रुपया है, कल आइ ले ली। तो 5 में का उखरे वाला है, हम नहीं जानते। अरे यार, 10 के तू काम 15 काल दिए भाई। अरे नहीं, बेचारू बगलिया वाले गउँवा से बुलाए रहे। अच्छा। और उनहु जो चाय पानी के नाय हुए तो का मतलब निकली ऐसन काम करे। अब का कही भैया, ये 5 रुपया नहीं दे दियो। हाँ। अब काल आई है, काल 15 रुपया सबका दिए। तो ऐसे हम उधारे करे, वैसे बैठा रहा, पिचकरिया नहीं जाई फिर। हाँ, यो जान लियो। पूरा मारी नी प्रेशर के साथ में। अरे निकाली तो हो गड्डी है। ए, देखो। हाँ, दे दियो। 500 है। हाँ, लाओ, लाओ। पूरे गांव भर का बुलाई लेके गांव भर का ना यार, चारे बहुत है यार, चारे यार। जाए देख जाओ खेतवा महिया। अच्छा, हाँ। बढ़िया। रतिया भरे में ना पनिया चलाओ, ना जर गए तो कहो। आधा खेतवा होइ गया है दुइये दिना मा। चलो ठीक है भैया। ठीक है, अब चला जात है, हाँ? अब हमरे धान के आगे तो टिक नहीं सकत है। मजा आधा खेतवा के पनिया चला दे, पूरे में पहुंच जाए। ठीक, ठीक, जाओ, हाँ, जाओ, चलो, चलो, जाओ। अब चलो, तुम्हें छुट्टा करा के पैसा दे दी। छुट्टा करा के पैसा दे दो। भैया भुलाए ना हो, कल चलायो। देखो भैया, काल और आवे के है, और एक जन के और हम लिहा हन ठेका, हाँ। ठीक है। अब देखो, ये 15 दे हैं, 10 तो तोहरे मुँह पर हम चला आए रहे हैं। हाँ। 15 दे हैं, काल तो अइबे। जवन में तू काम करो तो 50 दिए, तब्बो ना भारी, हम 50 देवाई तुम्हें हो। 50 तुम्हें देवावे पड़ी भैया, एक बार लेटरिन करे, 50 रुपया लियो। हाँ, बिल्कुल। हाँ। और इतना यार, प्रेशर मारे पड़त है, जानत हो। अरे, हम समझी तो अब खाल ऊंच खेत हो, ना चढ़े बांध लियो, तब अरे, तो तब अब ये पनियो ना चलावे। अच्छा, ठीक है भाई, चलो ना, चलो फिर काल फोन करब, हाँ? ये नहीं तो हम बताइ दिए ना कि भैया पनिया चलाए दियो ना, जर जाए। अरे, तब केमिकल अरे, केमिकल कितना भरा रहा था यार, एक से एक चीज खावा जाते। क्या सारे जाई तो कहाँ जाई? ठीक है, ठीक है, तब चलो ना। हाँ, तू हमें छुट्टवा कराए के दे दियो, ठीक है। तो हमरे पेट्रोल नाई है यार। चलो, ओकर कुल के टेंशन ना लियो, हम तोरे खाता में डाल दिए भाई, फोन खाता में डाल दिए, हाँ, फोन पे में डाल दिए। ठीक है, तब चलो, हाँ? हाँ, ठीक है, चलो, चलो, आओ। ठीक है भैया, भैया, चलो, हाँ, चलो। याद रखे हो काल। याद रखब यार, ना होई तो रतिये के फोनमा किहो। रतिये के हम हाँ? हाँ, प्रेशरवा रतियो में बनत है। समो के याद दवाई दिए बस। अच्छा, ठीक है, आके रतिये मार जाए। चलो भैया, ठीक है। मार दियो, मार दियो। चलो, ठीक है, चलो, जाओ, जाओ। ठीक।